बहुत जोर घासी भई बा। अब सरपुतिया उखारे लायक होई गए बाटे। चला वही मा से छोली लावा जाए, बहुत घासी भी आए। ए जीजी हो, देखा, ऊ केकै मेहरारू हुए, रोवत आवती बा गेदहरवन का लइके। कहाँ रे दखिनाही? हो वह जीजी, वह खूंटी के घर के लगा कहीं, वह देखा आवती बा यही वरिया। अरे हाँ तो रे दखिनाही, केकै मेहरारू आ रोवत आवती बा बेचारी। रहे उ छिन्नी गाड़ू फैलहरे, चाहे दारू पिए, चाहे गांजा पिए, अब एकरे साथे हम रहबे न करब। जात हई, दुनिया बहुत फैलहर बा, कहूँ चली जाब। मम्मी, नानी के यहाँ भाग चला। पापा बहुत गंदा है, मम्मी मारा थे। नानी के यहाँ भाग चला। अरे जीजी, चीन्हियो कि नाय? अरे दखिनहा बहिनी, ई त फूलचंदवा के मेहररुआ हुए। वो नहीं फूलचंदे जीजी, जवन दरुइया पी के कहियो कहियो ई सड़किया पर लोटा थी, कहियो नलियम पड़ा रहा थी। हाँ, हाँ, सही पकड़े रे दखिनाही, वही के मेहररुआ हुए। हे जीजी, लागत बा रिसियाई के भाग जाती बा इनके मेहररुआ। पूछा त झगड़ा वगैरह भई बा का? रोज रोज दारू पी के अइहे हैया काटू, त झगड़ा ना त का हुआ कीर्तन होए। हाँ जीजी, सही कहियो, संझा सबेरे दोपहरे हरदम त टुन्न रहा थे, मेहरारू झगड़ा करबे करे। अरे बहिनी, काहे रोवत यहाँ हो? कहाँ लड़िकवन का लइके जाती है? झगड़ा वगैरह भई बा का बहिनी मालिक से? मालिक हुए में उछिन्नी गाड़ू, ऐसा से मालिक बहिनी चूल्ही भाड़ में चला जाए। दिन रात खाली पिए कह दिया, न लड़िकन का फिकिर, न मेहरारू का फिकिर। ऐसे मनसेधू हुआ थे भला? और केहू के मनसेधू ऐसे करत होइहे बहिनी? ऊपर से अब्बा कौनो चीज ताई कह दिया, तो उछिन्नी गाड़ू उठाए लइहे डंडा मारे लागा थे। अरे बहिनी, हाथ उठावा थे, मरबो करा थे। अरे जीजी, रोज के उहे दशा बा, रोज झगड़ा हुआ था हमरे घरे, रोज मारपीट हुआ था। ओका भगौनी बाप माई है गाय के लइके जाए, हमका जवन मारत मरबई करत है जीजी, हमरे लड़िकवन का नाई छोड़ा दो, ओनन धई के घप घपाई दिया था। गेदहरा हो आई दीन, तीन तीन मिला होई गए लगातार। अब खर्चा दिया ताई ना उनके आटत बाय। अरे बहिनी, दरुइये पिए से ना छुट्टी पाई है, कुल पैसवा दरुइये में फूंक दिया था, तो का लड़िकन का दिए, देखभाल की ताई दिए। अरे बहिनी, खायो पिए के लिमिट हुआ थे, अपने हिसाब भर खाए पिए, अपन परिवार दिया खाए। नाहीं तो जीजी, वो हमक मनई नाहीं है कि परिवार के बारे में सोचे, उनका खाली दिन रात हुरे के चाही, बोतल मिले चाहे गेदहरे भूखे रहे। कहे विश्वास न परे जीजी, एक मुट्ठी दाना नाहीं ना हमरे घर में कि अपने लड़िकन का बनाए के खवाई दी, 3 दिन से उपास है हई। हाँ, ही रे मोरी मैया, सोनाई है ऐसा सा लड़िका है, बहिनी 3 दिन से भूखा पराया है। और का जीजी, कैसे कहे जाई? अब टोला पड़ोस में केहू खिया मांगे जाई थी, तो हैया काटा और मारा थे, जेकर खिया मांगे रही तो वहू गरियावा थे। अरे मोरी बहिनी, ऐसा से मनई का तो अनछला बांस लइके पीट है। हम तो कही बहिनी खाली पीन खाए के बेकार भवाया है फूलचंदे, लेकिन ये तो बहुत कमीना मनई है। अरे जीजी, उनके ऐस मनई दिया बाती लइके पूरी दुनिया में हेरबू तबो न केहू मिले। जानू, जितना कमीना मनई हुए है। सबका गेदहरे पढ़े जात है, हमरो गेदहरे शौकिया थे कि स्कूल जाई, लेकिन उछिन्नी गाड़ा एक पैसा नाहीं दियत कि अपने लड़िकन का नाव लिखाई दी जाए, पढ़ाई लिखाई। अब जात हई, चली जाब, चाहे अम्मा खिया चली जाब, चाहे कहूँ और चली जाब, लेकिन एकरे साथे तो एकदम न रहब। अरे बहिनी, कहाँ जाबू? नैहरे में चली जाबू, कई दिन रहबू तू नैहरे में? दुख में है बहिनी, नैहरे चली जाबू तब तो ठीक है बाटे, लेकिन और कहाँ जाबू? और कहूँ जाए वाए तो सोचियो ना, दुनिया इतनी भली नाहीं ना जितनी तू सोचती है। तब का बहिनी, मनई मदद कम करत है, मजबूरी के फायदा ज्यादा उठावत है। हाँ, एका समझ लिहू। हम तो कहत हई बहिनी, कहूँ जावा ना, आ डट के मुकाबला करा। अरे जीजी, कवन मुकाबला करी? उछिन्नी गाड़ा कुछ कहा सुना मनबे नाहीं करत, खाली मारे क उतारू होई जात है, कुछ कही थी तब। जब कमाए के लायक देबे न करी है जीजी, तो कैसे रही बतावा? जब से बियाह भा बा जीजी, तब से उछिन्नी गाड़ा एक बीता कपड़ा नाहीं देहे बा हमरे सबका, न हमका, न हमरे लड़िकन का। उहे नैहरे न पाए जाई बहिनी, तो हमरे सब चिथरा लटकाए घूमी, चिथरा। अरे बहिनी, कौनो खान नहीं लड़िकवन का जियाए पाली ले तू, ये नहीं सब बड़ा हो जइहे ना, तो खुदे उनके गणिया चार लाठी लगइहे। और का बहिनी, तब बराबर में सोझ हो जइहे। का करी जीजी, हमार तो एको दिमगवे नाहीं काम करता बाटे, कहाँ जाई, कहाँ ना जाई, कैसे रही, कैसे ना रही। हे बहिनी, हम तो यह कहबे, घर छोड़ के जाबू तो जान लिया घर दुआर जाए बिलाए। और का बहिनी, जवन खेती बारी बा, घर दुआर बा, उहो कुल बेच के पी जाए हैया काटा। और का बहिनी, अपने घरे दुआरे रहबू तो कम से कम तोहार खेती बारी, घर दुआर जवन बा, उ तो बचा रहे ना। तीन तीन बेटवा यहाँ, के तुहे हिस्सा दे? आ एक बात और जान लिहू बहिनी, समस्या से जितने भगबू, समस्या उतने ज्यादा बड़ी होई जाए। अब का करी जीजी, हमार तो अकिल नाय काम करती बा, एकदम उछिन्नी गाड़े से हम परेशान होई गए हैं। एक काम करा बहिनी, अपने लड़िकन का लइके तू घरे जा। अरे जीजी, उछिन्नी गाड़ा से अबहीं लड़ झगड़ के आवत है, कहन जात है, चली जाब घर दुआर छोड़ के। अब कौने मुँहे जाई हम लौट के? अब्बे जाब तो फिर मारे लागे हैया काटा, कहे जात तो रहू, काहे नाहीं गयू, का करे लौटि आयू? अच्छा? हाँ जीजी, उ बहुत खराब मनई बा, तू जनतू ना अबहीं। अच्छा ठीक बा, तू चला आगे आगे, पाछे पाछे हमरे सब आवत है, देखी केतना खराब मनई है। तू चला बहिनी, अगर मरिहैं तो तुहू मारी, गरियइहैं तो तुहू गरियाई। हाँ और का बहिनी, तू है, तोहरे तीन ठो बेटवा यहाँ, जहाँ मारे पीटे पुतारू होइहैं, तहाँ तुरंते लपटियाए जाया तीनों जने। पकड़ के कनवा वनवा झटवा वटवा उखाड़ लिहा। हाँ, मार पीट कई के दिए, चाहे झगड़ा कई के दिए, चाहे लड़ाई कई के दिए, खर्चा वनहिन से लिहू। कह दिहू जाए के लइके आवा कमाई के, जैसे पैदा करे यहाँ चार ठौरे तीन ठौरे, वैसे लाए के खवावा। और ना मनिहैं तो कह दिहू यही लागे जात है थाने, अब्बे रिपोर्ट लिखाओ। आ जइहैं पुलिस वाले बहिनी ना, चार दबका लगइहैं, खुदे उनका अकिलिया ठिकाने लागी जाए। खुदे हो जीजी। और का बहिनी, मार के आगे भूत भाग जात है तो दारू कवन चीज हुए? चला मम्मी घरे, अगर पापा मरिहैं अबकी ना, तो उठाए के गुम्मा मारब, उनका खपड़िया दगी जाए। अरे मोरी बहिनी, ई तो एक्के दिन में कुल कहानियाँ खतम कई दे। नाही भैया, यस नाय कहा जात, तहार पापा हुए। वैसे रहू पापा हुए तो काहे ना हमरे सबका खर्चा देते, काहे ना पढ़ौते लिखौते, ऐसे पापा हुआ थे। मम्मी ले तो चिंता ना कर, जब हम बड़क के होई जाब ना, पापा तुमका मरिया तो उठाए के पटक दिया थलाऊ का। देखती है जीजी, जवन हैया काटा कुल बक्कत है, वह हमार गदहरवा सीखे हैं। अरे बहिनी, जब बाप दिन रात दारू पे आए के घर में मेहरारू गरियाए, तब लड़िके सिखबे करिहैं, एमा इनका कौनो गलती नाहीं ना। अरे बहिनी, अब स्कूल जात होते, पढ़त लिखत होते, तो थोड़ा ही कुल बक्कते। का करी जीजी, जब खाए के नाहीं आटत बा, तो कौन मेर हम पढ़ाई? तुहे जवन हम कहत हई बहिनी, उहे करा। चला तू यही लागे, हमरे सब चलत हई पाछे पाछे। चला यही लागे बहिनी, वारा न्यारा होइन जाए। जतने भगबू, उतने समस्या बाढ़े। हिम्मत ही बांधा बहिनी, हिम्मत ही बांधा। मेहरारू काम नाय कइ सकती। छुई मुई ना बना बहिनी, काली माई बना। फूलन देवी बना। देखते भर में चार जने कांपे। सही कहती है जीजी, 10 साल से खाली यह भगते बिलात हई हम। छवा महीना ना बीतत नैहर भाग भाग जाई थी। अब तो हम इनका वारा न्यारा कइन दियब, कि तो सुधरिन जइहैं, कि तो छोड़ के भागिन जइहैं घर दुआर। चला बहिनी, इतना देर से समझावत समझावत कम से कम तोहरे समझ में त आवा। जात रहन बहिनी घास ही छोले, लेकिन अब घास छोलब कैंसिल। अपने भैंसिया के भूसा आज खवाए दिए भल बा, पहले इनका समस्या निपटाए दिया। चला बहिनी, लड़िकन का लइके आगे आगे तू चला, पाछे पाछे हमरे सब आवत है। ठीक बा जीजी, चलत है। अरे बहिनी, रामलीला वाली बंदूकिया लइके लड़िकवा एतना जोश में चलत है, जैसे असली वाले लेहे हुए। अरे जीजी, भले बा, कम से कम डेरइहैं तो देख के। जीतेगा वो ही जिसमें है दम, तुझ में है दम या मुझ में है दम। हाँ, जीतेगा वो ही जिसमें है दम, तुझ में है दम या मुझ में है दम। आज के पहले तो कहियो इतनी हिम्मतिये नाय भई कि ओके हैया काटे के सामना करी। आज हिम्मत आइ गे बा जीजी, आज तो इनका वारा न्यारा कई के रहब। बिल्कुल बहिनी, बिल्कुल डराए के एकदम नाय ना, डट के सामना करा। अरे मोरी बहिनी, गदहरन के गाड़ी चढ़िन नाय, उछिन्नी गाड़ू अंग्रेजी पियात है। अरे जीजी, इनका रंगबाजी तो देखा, सूट बूट पहिर के हीरो बनाया है। बतावा बहिनी, गदहरे भूख से तड़फत है, उछिन्नी गाड़ू चश्मा लगाए के घूमत है। अच्छा भा हरामजादी चली गए, अब तो दिल खोल के पियब दिन रात। संझा सबेरे दुपहरे झौ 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 लगाए रहती रही, मूड खराब कइ दियती रही। अब तो बिंदास पीबे, मजा करब। पैसा तो बाय ना एक्कौ, जवन रहा आज खरीद लायन बोतल। बिहान वाला जुगाड़ कैसे हुए? मेहरारू छोड़ के चली गए, के करी ताए कमाबे करी। छिन्नी गाड़ू, यस कहत है जैसे कमाए कमाए कुल हमहिन का दियत रहे। जब मेहरारू हइये नाई ना, तो बर्तन भड़वा कवन जरूरत बा, घरे दुआरे कवन जरूरत बा? फकीर मनई खाए पी के कहूँ परा रहब, जिंदगी बीतिन जाई। एतना खेत बारी बा, घर दुआर बा, बर्तन भड़वा बा, बियाहे कुल सामान बा, सब का होए? एक एक सामान बेच के पीबे, तब हमार 4-5 साल गुजर जाए। अब तो हमार मौजे मौज बा, आराम से पिया खा मस्त रहा, जाए हरामजादा। देखियो बहिनी, तू छोड़ छाड़ के जाती रहियो, आ इनके कौनो फर्क ही ना है ना। अब की चली गई होतू बहिनी ना, तो तोहार खेत बारी घर दुआर कुछ न बचे पावत, सब बिलाए जात। अब हम ना, ये उछिन्नी गाड़ू बिलाई है। अब इनका अंग्रेजी हम पियाऊ खूब नीक के। बर्तन भड़वा बेच बेच के दारू रोज लाएंगे। ठीक है? ठीक है। आय? ई दरुइया बोलत ब्या का? हाँ, दरुइया बोलत ब्या। तो बर्तन भड़वा बेच बेच के दारू रोज लाएंगे, और पी के मौज उड़ाएंगे, कबौ नहीं कमाएंगे। ठीक है? ठीक है। अरे जीजी, ये तो वन्नासे घर द्वार छोड़ के भागी रही, इनके तो कौनो फर्क ही नाहीं ना। हरामजादा धमकी दइ के गए हैं, छोड़ के भाग जाब। जा, अच्छा भा चली गयू। यही दिन का तो हमार इंतजार रहा। अब तो हमार मौजे मौज बा, न कौनो रोक न टोक, बिंदास पिया खा मस्त रहा। यही दिन का तो हमका इंतजार रहा। हे राजा जी, हे राजा जी, एकरे त रहल जरूरत, मुहूर्त खूबसूरत हो। हे रानी हो, एकरे त रहल जरूरत, मुहूर्त खूबसूरत हो। अरे बारी बारी घर दुआर अउ खेती बेच डराएंगे, अउ खूब कई मौज उड़ाएंगे, कबहूँ नहीं कमाएंगे। ठीक है? मारी मारी के सरऊ अब्बै छक्का तोहर छोड़ाएंगे। अरे मारी मारी के सरऊ अब्बै छक्का तोहर छोड़ाएंगे। चली रे दखिनाही, अपनो सब चली। नहीं जीजी, अबहीं यही वारी रहा, अबहीं जा ना सामने। इतनी हिम्मत दइ दिहे है, उहै बहुत बा। उनका सबका सहारा के जरूरत नाहीं ना जीजी, देखी अब्बै अपने निपटि जइहैं। अरे बापा रे बापा, ये ससुरे पिल्लवे हमका देखे डरात रहे, अउ आज हमका धमकी दियत है। ज्यादा ना बोला सरऊ, नहीं तो अब्बै उड़ाएंगे। ठीक है? हाँ? ज्यादा ना बोला, नहीं तो अब्बै तुम्हें उड़ाएंगे। और थाने से पुलिस बुलाएंगे, तुहका जेल कराएंगे। अरे सरवा, हमका जेल करउबा ससुरे? उठाए उठाए पटकब, छितराइन जाबा। हे नसरिया, उछिन्नी गाड़ू दारू हऊ, उठाए के पटकब सपना छोड़ दिहा। तू हाथ लगाए के देख लिया, ना तोहार खटिया खड़ी कइ दिहन, तो हमरा नाव बासमती नाय। अरे होत देखा, जवन कि हमरे डांटे पर रोवई लागति रही, भाग के कोने में लुकाई जाति रही, तवन हमसे जबान लगावति ब्या। हमका तू जवाब दियबू? मारत मारत अब्बे तोहार चमड़ी उधियाड़ लिया। हरामजादा पिल्लवन का भड़काए के लइके आ है, हमका मरुआवे त। रुकी रहा, तोहरे सब जने के हम सोझ कई दी। अब्बे जहाँ दू दू चप्पल पउबा, अंधराए जाबा चारों जने। आवा तुमका भगवती माई लूट के लइके जाए, आवा हाथ लगाए के देखावा। अब्बे ना तोहार खटिया खड़ी बिस्तरा गोल कई दिया, तो हमरा नाव बासमती ना। मम्मी, कहा तो उड़ाई दी सरऊ का। कई दी फायर, कई दी। रामपुरिया चक्कू लेके आए है। एक्का दाल भोंकब सरऊ तो दोबारा सांस ना लेबा। अरे मोरी मैया रे, इन्हन तो पूरी गैंग बनाए के आया है। लागत बा भगइन में भलाई बनाए, फुरई न उड़ाई दिए सारे। मम्मी ले, ये तो भाग है। उछिन्नी गाड़ू, कहाँ भाग हा, कहाँ जाबा भाग के? आ भाई सीधा लौट आवा, नहीं तो उड़ाई देब हम, चलाई देब गोली। अरे बापा रे बापा, फुरई न सारे चलाई दिए गोलिया। लौटत है कि नहीं लौटत है? एक, दो। अरे राम हो, लागत उड़ाई दे का? अरे नहीं, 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 अरे नहीं, चलाए ना गोली, लौटि आवत हई। लौट आ, तब उठ के बैठा सोझे। अरे बापा रे बापा, दुई बोतल अंग्रेजी मारे रहन, लेकिन ये सब उतरि गए कि एकदम पता ही नहीं चलत बा कहाँ चली गए। बैठ के मंतर ना पढ़ा। तब काउ करी मलकिन? उठा और जाए के चाहे मेहनत करा, चाहे मजूरी करा, चाहे केहू किहाँ बर्तन मांजा, वसे हमसे ना मतलब बा। पैसा लइके आवा, ना राशन लइके आवा, लड़िकन का बनाए के खवाई। अरे अब यह दुनिया के हमका काम दे। वो हम कुछ ना जानी, चाहे जहाँ से तू कमा के लइके आवा। जेका काम करे के रहत ना दुनिया में ओका बहुत काम मिलत है, और ना कमाए के लावे के हुआ तो बताई दिया। हाँ, ना कमाए के लाउब, का कइ देबू? इनका पिल्लवन का सारवन का हम देख के डराए जाबे। ना लाउबा कमाए के? ना लाउब। ठीक बा, जात है यही लागे थाना। थाना जाए के रिपोर्ट लिखाउब तोहरे नाव। कह दिया बियाह कई के लाए हैं, ना कमाए खवावत है, ना हमका खर्चा दियत है, हमरे लड़िकन का मारे पीटे, हमका मारे पीटे। अब्बे अइहे पुलिस, लइ जइहे, बंद करिहे जेल में, और तोहार खूब नीक के कुटैया करिहे, तब तोहरे समझ में आए। हाँ? बियाह कई के लइके आए है, वैसे भाग के ना आए है तोहरे साथे। तू अपने मन के करबा। जब तोहरे मेहरारू राखे के ना बूता रहा, त का करे बियाहवा किहा हा? अब चार ठू पैदा कई दिहा, त तोहरे ना मेहरारू खर्चा अटत बा, ना गेदहरन का खर्चा अटत बा। पिए तय बराबर। होई गा। अब तो तोहार खटिया खड़ी बिस्तरा गोल जब तक हम कइ न दिया तब तक मानब ना। चला रे गेदहरो, चला थाने। अरे मम्मी, थाने वाने जाए झंझट छोड़, यही उड़ाए दी सरऊ का, कुल झमेला खतम होई जाए। हमरे सब 2-4 साल में बड़ा होई जाए, खुदे कमाए के खवाउब तनका। अरे बापा रे बापा, कहाँ से एन्हन के इतना शक्ति आइ गए, इतनी हिम्मत कहाँ से आइ गए? अब तो एन्हन जवन कहे तउने हमें करे के परे, नाहीं फिर जान लिया हमार खैर नाहीं ना। अरे हे मालकिन हे, रुक जा, ना जा थाने वाने। नहीं, नहीं, हम रुकब ना, जबले तुमका बंद ना करवाए दिए, तबले मानब ना। अरे मालकिन, ना जा थाने, हम जात हई कमाए, चाहे सब्जी बेचब, चाहे ठेला चलाउब, चाहे रिक्शा चलाउब, चाहे बोझा उठाउब, कुछु करब, लेकिन हम तोहरे सबका कमाए के खवाउब। तब कहा ना, जाके लइके आवा। अरे राम हो, हमार तो हालत खराब होइ गए इन्हन का देखि के। अरे बापा रे बापा, दारू सारू जाए अपने ऐसी तैसी में। परिवार बा तो सब कुछ बा। का भैया फूलचंद, ये से तुहै नाहीं जानत रहन। इतना तू दारू पीछे दीवाना होइ गया कि मेहरारू लड़िका के अब तोहरे ख्याल ही नाहीं रहा। अरे बड़की भौजी का बताई, हम संगत में बिगड़ गए रहे। सही कहा बा, अच्छी संगत करे तब अच्छी दिमाग बुद्धि मिलत है, गलत संगत करे तो गलते दिमाग बुद्धि मिलत है। दरुहन सरबिहन के साथे रहत रहन, उन्हीं सबके साथे रहत रहत हमहू बिगड़ गयन। हे भैया, जब मनई अपना सही रहत है ना, तो ओका केउ ना बिगाड़ी पावत। आ कौन जरूरी रहत है तुमका ये सब मनई साथे रहे का? शादी बियाह भा बा, मेहरारू अहै, लड़िका अहै तोहरे, अपन घर परिवार देखा। खाए पिए के नाई केउ मिनहा करत बा। कमा, अपने घर के खर्चा देखा, अपन परिवार संभारा, और थोर बहुत मन कहे तो पी खाए लिया, वहमा कवन हर्ज बा? अरे जीजी, थोरे थोर खात पियत तो बेकारे होत है मने। बिल्कुल ना जीजी, इनका हम एकदम इजाजत ना दियब कि ये एक्का घूंट पी लिए। बतावा, तोहरे सबके जिंदगी झंड बाटे, अपने लड़िकन का मेहरारू के ना कमाए खवाए पावत है। अरे भौजी, का बताई, गलत संगत में पड़ के हम बर्बाद होइ गए। सारे हमार साथी संगती बहुत कमीना है, जबरदस्ती हमें पियाए पियाए बिगाड़ दी। अरे जब तू ना पीते तो का तोहरे मुँह में केउ जबरदस्ती ना पियाए दियत भैया? गलती तोहार बाय, दूसरे के दोष ना दिया। हाँ और का, केउ कहे चला अपन घर फूंक दिया तो तू फूंक दिया बा? नाही भौजी। हे भैया, ई दारू शराब मा, बीड़ी सिगरेट गुटखा नशा पाती जतनी बा, यहमा सब मा कौनो फायदा बाय ना। एकरे सबके पीछे लगबा तो जान लिया घर दुआर जिंदगी सब बर्बाद होइ जाए। हमार कहा माना, साफ सुथरा जिंदगी जिया, अच्छा खाए, अच्छा पहिरा, अच्छा पिया, खुशी मना के अपने परिवार के साथे रहा। हाँ भौजी, सही कही, आज हमार तू आँख खोल दिही। कान पकड़त हई भौजी, आज के बाद दारू का हम हाथ ना लगाउब। जेतना कमाब कुल लाइके अपने मेहरारू का दियब, अपन घर दुआर खर्चा बर्चा कुल देखे। आदतिया पड़ गए बा भैया, तो जल्दी से छूटे त ना, पीबा जरूर कहूँ न कहूँ जाए के। बिल्कुल नाय भौजी, बिल्कुल नाय। अगर कहियो बहुत मनौ कहे ना, तो दारू तो एकदम न पियब, बियर भले पी ली। काव कहे, काव कहे? बियर पी लिया बा? बियर टियर कुछ ना, ना फिर जान लिया है मुंगरा गिरे। अरे नाही, नाही रे मलकिनिया, मुंगरा उंगरा ना गिराओ, हम तो मजाक करते रहन। बियर सियर कुछ ना। केतना भैया लोगन का परिवार दारू शराब की वजह से बर्बाद भवा बा। यैसे सब जने समझ जाए त का बात ही रही बहिनी। एक बात त बा भैया बहिनी, जवन आनंद अपने परिवार के साथे जियम बा, उ दारू शराब नशा पाती में नाई ना। एका चाहे कहा लिखि के दइ दी। बाकी भैया आप सब जने तो समझदार हइये अहा। अब वीडियो नीक लाग होए तो कमेंट कइके जरूर बतावत जाए।